कहो मेघालय। अरे भैया, तोरे ताईं बढ़िया ब्रांड लड़की देखे रहे, बतात ही। अरे पूछे मत, जैसे चाँद क रानी दिखात रही। बियाह करबा? जब करउबे तब तो जाना। अरे भा काती लड़कवा, ओकरे घर वाले पूरा गाड़ी घोड़ा कुल देत हैं सारे। और लड़की के देख लेबा काती न, तोरे मुँह के पानी गिरे लागे लबलबाई की। तू चल के बात करावा ना। चली बात कराई? हाँ। बिहान तो सारे गाड़ी निकारा, ओकरे बाद चली हम। वही लगते, वही फैसला हो जाए ना, डायरेक्ट लिए जाओ घरे। तो भाई हमार इनका शादी हो जाए मंदिरे में भोलेनाथ शंकर जी। हाँ, आ जगह दे, पैसो दे, मतलब पटरा लोग दे पैसे, हाँ, खिया पिया। अरे फिर खिया पिया, बड़का खंभा चले, खिया पिया छोड़ दे। हाँ। हाँ, हम सोचत है बढ़िया से लावा, ओकरे बाद छाना बका दे, एकदम रसमलाई भैया है। तो भैया देखबा का भाई, तो पेड़ा है दूधे के। देखबा लड़की कैसन बा। फोटो लाओ, रुका, फोटो ही तो हम बिहान भेज देते तोरे मोबाइल में, ओकरे बाद देख लिया जानता। चलो सही है। बहुत बढ़िया लड़की कहती दोस्त, तोरे लाग नंबर 1 के हारिये लगबा, कहाँ नीचे मुड़िए करे हाथ। कहा तो ई चाँद क रानी हीनो। हाँ, भाभी, जन्नत क रून हीनो। मन वन करा तो शादी ब्याह करे के? अला। बहुत मन कहत ना? अब देखा गया रे, अब खम्भा में बिजली आवे से का करी अब? तू वही कही जाए, खम्भा में बिजली उबे करे भाई। खम्भा में बिजली उबे करथे। लौंडी चलती सुल्तानपुर बात कराई। चलो से। हाँ, जानता का बाटे? हाँ। फोर व्हीलर है, ओकरे देता है। फोर व्हीलर देत, कहत बढ़िया लौंडा चाहिए हमका, नशा पत्ती न करे जो। मतलब घर दुआर बनवाए। घर दुआर एकदम बतात है, बिल्डिंग बनावा। कहा तू ही रहा हमरे दामाद जी, हम एकदम बढ़िया, अति सुंदर घर आ, देख लेबा, कहत ही ना, जिंदगी भर के नाम न लेबा, हो जाए कतहूँ। दो दो सड़ुआइन ही तोहरे, जौन जौन कली हिन देखबा कि हाँ, तोहरे मेहरारू ज्यादा हट्टी कट्टी, रसमलाई भई बर्फी। हाँ, सही बताओ। तब का करी, तब बिहान जाए, हमरे से बात करी जाई दू जने। तो जा बात करी जाओ ना। हाँ, तो बात कह दे, हमार देखा बाटल लड़के बहुत बढ़िया है, पढ़े लिखे बा, बीए पास है, ओकर बाद लड़कियों बीए पास बा। चला ठीक बा, पहले चला बात करी के आवा, हमसे बतावा। डॉक्टराइन है वो। तब जाके हमरे से बिहान बातचीत करब दू जने। ठीक। हाँ, तब जौन हो देखा जाए बिहान। हाँ। ओकरे बाद तोहे लिया के चलब हम गाड़ी। चलो ठीक। ओकरे बाद बातचीत कई के आवा जाए, जौन हो अंगूठी पंगूठी पहिनाए उठे, वही लगते हो गया जौन हो एकरे मजे के। ठीक। हाँ। आ तुम बताओ, बिजली में, ई लाइट में खंभा आवे लागे तो मतलब का हुआ? वही समझा ना। चला ठीक बा, तब हमरे से जाई बिहान बात करी जाई। हाँ। दो जने जाब, मतलब एक बिलोरो लग जाब, जौन मीठा, हमार मीठा लग जाब, करब लात फान के, बातचीत कई के आइब हमरे से दो जने, ठीक बा? चला। भैया राजू ने हमार बियाह कराए दे तो अरे, कैसे करी रे, तोरे हाथे जाला, तोरे मुड़े पर आशीर्वाद, हमार तार शादी अगले साल पक्का आई हुई है, एकदम फिक्स। अब जात है लड़की के देखब, ओकरे बाद एक साल बाद छोड़, इम होइन जाए बिचोइन। चलो, ठीक। जल्दी ही करा, 2 महीने पहले न हो जाए, ठीक बा? ठीक बाटे। चला, ठीक बा। खुश रहा। बिहान जाते लड़की उड़की देख का ही हमरे से बात की क्या है, कह दी हम बिहान आई। हाँ, हाँ, बातचीत कर लेब। ठीक। हम बातचीत कर लेब, ओकर बाद तो तोर लगे कॉल करब हम, ठीक बा? ठीक बा। आईफोन दे तो लड़की तो है, ठीक बा? ठीक। कहता है कि दुल्हा बड़ा लंबा जम्मा बा, मस्त बा, देखो ता कम बढ़िया बा, समझा? चला ठीक बा, आशीर्वाद हमेशा तोरे साथे ही बा हमार। देखा जाए। चला। बिहान हम दू जने जाते ही, कहे तमाम कह के आई थी। हाँ। हाँ। चला ठीक बा, जा, बात कह के आवा, तो हम चली। हाँ, ठीक। हाँ। ठीक बा, जाते। बिहान तब देखा जाए। ओ भैया, मेघलवा के जात हाथ की ससुरारी लड़की देखे ओकरे। हाँ यार, तू आवा चल लड़की देख आई तो कैसन बा। उनके बात की ठीक है। पता लगा लड़की बड़ी बढ़िया रही, रसमलाई रही। लागत तो ऐसे बा। का मोनू भाई? का हो? कौन चिल्लात बा आज दुआर में कोई भी? के आए हो? कौनो बुलावत है लागत है। कौनो हमें लागत तो उन्होंने इतना आया है। के? जो ना रहन देखो लड़की ये। रुका, चल देखी तो। चला देखी आओ जाए तो, के आए। चला, चल देखी। चला देखी आए। गजोधर हो। अरे सरो, ये यहाँ घर अकेला खाना लिया था बहुत छड़ी वाली। ए भैया, केहुआ ना ताला मार। ए भैया गजोधर। अम्मा सब तो ताला लगा। भैया। हाँ भैया, कहाँ जात हया तू सने? अरे भैया, लड़की देखे आए रहे, पता लाग सियला सुल्तानपुर में ही बा गजोधर घरा। यही है भैया? हाँ, घर तो यही आए। अरे भाई, देखत ही ताला मारा लगा बा। असल में जानता है, ताला मार के यार, राजू जात रहा अभी हमरे से मेला देखे यार। हाँ। तो हम कहे ताला मार के जात है मेला देखे, और सब चला गए, हमारे से दुई जने बचा रहे, जात रहे वहाँ से। अरे वो बता दे, हमारे लड़का बहुत जिद्दिया, हम कहा बाबू माँ शादी कराए देता आपकी। शादी, हाँ, लड़की बा के करे के बा शादी के। और लड़को हमार बड़ा हैंडसम बाटे भाई, मजाक थोड़का हुआ। नमो मो का हो भाई? नमो मेघालय है, सब मेघालय, मेघालय का, और राजकुमार नाम है लड़को के। अच्छा, मेघालय का था ना, और राजकुमार नाम। हाँ, हाँ। है लड़को बीए पास है। कुर्सियों धाई जी नाथ गए यार, अंदर में खड़ा है सब ऐसे। कुर्सिये हाँ, नीचे बस बनाई कुर्सी है। बैठा है। बैठे है। बैठ राजू, वहीं बैठ बैठे जाए। का बात? बातचीत कर ली जाए, तब ओकरे बाद तब बिहान आवत जा, बिहान जान तुरंते। हाँ, तो बिहान लड़को के ले आए, ओकरे बाद अंगूठी अंगूठी पहनवाए उठत जाए। हाँ, जौन होए। का कहा था तब आवा लड़के लिया के, लड़कियों ना यहाँ चली के पहले फोन लगाए होता। अब भाई नंबर रहा ना, कैसे बातचीत हो जाए, पता लाग रहा गजोधर घर यही है, तबे मऊ चला है। हाँ भाई। हाँ? चला ठीक बा, लड़कियों ना चली गई बा, मेला देखे मुँह से जात रहे, तो ओकरे बाद बिहान आवा, तब बिहान देख जाए, बिहान दिखा दिए तब। वैसे तो हमार लौंडवा 5.5 फीट बा, एकदम हट्टा कट्टा बढ़िया बा। फोटो कहाँ दिखा दी लड़की के? हाँ, लड़की फोटो दिखा दे, फोटो तो दिखाई? बढ़िया रहा है भाई। रुका, फोटो हाँ, मन पसंद कर ली लड़को हमारे हाँ, देख ले इसके, तब ओकरे बाद लड़की को दिखा दिए फोटो, ये ले जाए के। हाँ, स्कैन कर ले गया मुँह से। फोटो भेज दे, हमरे मोबाइल नंबर बताए। हाँ? फोटो ये कहाँ गया? हाँ। फोटो ये ला देख ला, कैसन बा बतावा, तब ओकरे बाद बातचीत होए। अरे, तो लक्ष्मी ही हो घरे। ठीक अति बा। सुंदर है, ब्यूटीफुल है लड़की हो, कौनो कमी ना लड़की में। हाँ। देखो, मोट टाइट खा पी बने के नहीं बा। चला ठीक बा, तो ज्यादा समय ना बातचीत करे जानता, चला तब बिहान आवा। पढ़ाई वढ़ाई करे कुछ लड़की है? पढ़ाई वढ़ाई भैया इंटर पास बा। हाँ, लड़को हमरे इंटर पास है। हाँ। हाँ। का करत लड़की बा? लड़की बस बतावत ही एसबीआई कंपनी है। भाग भोसड़ी के, इहाँ कैसे भी ना कैसे ऐसे कैसे बतावत तू भोसड़ी के। का ये बकवास। ये हमार छोटका बेटौना सार हमेशा उल्टा ही बोलत है। तू झूठ बोलता है। ना राजू, ना लड़को भैया, झूठ बोलता है, हम ना जाने। बाद में अटक जाओ भैया, पैसे भी ना देना चाहिए। भोसड़ी वाले तोका चला घरे, तोहे कुड़वाई तोरे बड़का भाई बस। हाँ, कैसे भी जाके तू हड़बड़ावत रहा, काम खोवत। शादी बियाह ना होए देत तोरे। हाँ भाई, ये पैसे भी ना चाहे, का नाम में राजे है। ये भोसड़ी वाला सोचत हमरे सदिये होई जाए। हाँ। बड़े भाग ना सोचती। चला ठीक बा, तो लड़को देख ले तब बताओ। हाँ, लड़कवा देख ले भाई, लड़को अच्छा खासा बॉडी बनाए बा, पढ़े लिखे बा। नहीं भैया, भोसड़ी वाला एकदम काना होई बा। अरे भाई, अरे। चला ठीक बा भाई, तब लड़को कैसन बा तो हम देख लेबे, तब चला बिहान आवा, तब बातचीत होए, बिहान तब लड़की दिखाए। चला ठीक बा, तब बिहान पूरा परिवार रही, ओकरे बाद ही देख देखाउआ हो जाए। हाँ, पैसे उसे ले जाए, चला ठीक। वो तो भाई चली, चल गया हो, जय जय राम, जय जय राम भाई, चला, चला, चली, चला, चला। चला, ठीक है भाई, हम से जाते हैं। हाँ, चला, ठीक, जा, मेला घूमे, लड़की बिहान मिले, तब ले आ, दिखाई दे। हाँ। बस।